आओ भैया, आग लाग गा है, आग लाग गा है, आवत जा। आवा, आग लाग है। कहाँ है? कहाँ लाग गा? कहाँ लागा हो? अरे यार, खिरबिंजी में आग लागा है, मतलब। चाही? यार, एकदम पागल है का? रुक जा। आ जाइए, एकदम ताजा और मीठा खिरबिंजी। यार, इस बार नहीं आया माता का बुलावा तुमको। चलो हटो। भौजी, खिरबिंजी चाही? भौजी? का भाव खिरबिंजिया है भैया? खिरबिंजी भौजी 30 रुपये किलो है। बहुत महंग देता है। कहाँ महंग दे दे भौजी, 25 रुपये खरीद मिला है, अब 30 में बेचब न त का कमाब? तो 25 में दइ दा ना। अरे दुपहरिया में घूमत ही, 25 में दइ देब ऐसे न। अच्छा, पाक ओक गया है? पाक तो है एकदम। देखावा। देखाई? हाँ, कैसे पता लागे पाक गया है? रुका, काट के देखाई देत ही। ई जान ले एकदम मस्त खिरबिंजी है। अरे देखी त पता लागे कितना मस्त खिरबिंजी है। अरे देख ले, काट देत ही आँखी के सामने तोहरे, पाके में कौनो कमी ना आया है। बहुत हिसाब से काटत है। अब इहे रोज करते ही त हिसाब से न काटब। देख ले। हाँ, पाक तो है। बहुत बढ़िया पका है। मीठ ऊठ है कि नाहीं? मीठ, अब मीठ चक्कर आई, रुकी रहा। मीठ बहुत है, जान ले चीनी फेल है एकदम। चेक करी त बताई फिर। पाक देख ले, एकदम पका है। पाक तो है। हाँ, है। ले पकड़ा, चेक करा। मीठ है बहुत ना? इतने में जनाते ना, ना फाँकी और दत पता लागल। अरे, कैसे उतने में ना जनाता है? हाँ ना, ले। कुछ समझ में आवता है कि ना? कुछ समझन में ना आवत बा। एका खा, एका देखा। रहा द भैया, लेब ना हम। कब मीठ जनात बा? खा चली जाती है भौजी, गपा गप, गपा गप कहत गया लेब ना। मीठ हइये ना, अनर काव लेई एकर। हाँ, बताओ दिए, झूठ बोलती है, मीठे ना बा। सही सही ना मीठ बा, चाहे खा के देख ले तनिक तुहूँ। मीठ तो भाई, और कितना मीठ चाहिए तोहका? अरे, एक दिन हमरे ओला रहे ना, बहुत ज्यादा मीठ रही, ऐसे खाए बाद ओठवा चपक जात रहन है। अच्छा। ओकरे खानी मीठ ना बा भाई, ले लेब त हम बिगड़ी जाबे। ले ले भौजी, 20 में लगाई देब। नहीं भैया, लेबे ना करब हम। अब एक खराब करवाए, कटवाए दिन, ले ले, हम चाहे 1 किलो ले, चाहे 2 किलो ले ले। अरे, और कतो बेच ले हा ना। ना लेबू त बेचा भैया, अब कटवाए दू, एक खराबे कइ दू हमारे। चलो ठीक है, हम लेब ना। जौन खाए है, इसे चार जने मिल जाए तो हमारा सब खिरबिंजिन कट गई। ले लो ताजा और मीठा एकदम खिरबिंजी। ए, खिरबिंजी वाले। हाँ। कितने में देता हो खिरबिंजिया? 30 रुपये किलो भैया। 30 रुपये किलो? हाँ। मीठ ऊठ है कि नहीं? अरे एकदम मीठा है यार, देख ले, पाका हुआ है बहुत मस्त है। अरे मान ला पकइन देखावत हो हुए तो। अरे ना, सब पाका है यार। चलो ठीक है, हमका दे दे या ई वाली। 2 किलो है ई। 2 किलो है? हाँ। चलो ठीक है। 60 रुपये। आवत ही पैसा लेके आई, यहीं खड़ा रहा। लेहे रहने यार। नहीं यार, ये बगलिए घर है, लेके आवत ही। जा लेके आवा, चल तो एगो छाहरवा में रहा वहीं। ठीक है। इतना देर होइ गया, कहे से पैसा लेके आवत ही, लौटबे ना भा। भाग त ना आइगे का दूसरा नहीं के। आओ भैया, आग लाग गा है, आग लाग गा है, आवत जा। आवा, आग लाग है। कहाँ है? कहाँ लाग गा? कहाँ लागा हो? अरे यार, खिरबिंजी में आग लागा है, मतलब। चाही? यार, एकदम पागल है का? रुक जा। खिरबिंजी बेचे थे भाई, बहुत नीक है, मतलब ना, बहुत जल्दी जल्दी उठत है खिरबिंजी, उहे कहे आग लाग है। इतना खिरबिंजी बेचे के चाही का तो? यार भाई, ये बाजार में ऐसे बिचात, आग लाग है, आग लाग है, बेचत ही। अरे तो हियाँ गाँव में चिल्लावत का समझिए सब? बहुड़ा रहे लाइक बाल्टी भागे के परा। अबे यार, धंधा करता ही बस। ए यार, मत कहत रहा का बाल्टी लेके पहुड़ा रहे? अरे यार, बल्टिया लइके नाय पहुड़ा रहे। हाँ। पहुड़ा रहे, बल्टिया बगलिया रही, लइके भागे। अरे यार, हम कही यार, हम पाइप लेके भागे भाई साहब कि कम से कम कुछ है सार जोड़ देब काम करे ई। अरे तो कैसे जोड़ देबा यार? अरे छोड़ा, उ सब बात है, खिरबिंजी कै किलो दी? खिरबिंजी बेचता है? अरे और का? देखात ना तो का? आओ हमरे साथे। तोका चाही भैया? हाँ यार, लई लेब, लई जाते गदेला खाबे करिहे का। 30 रुपये किलो है। यार, महंगी ना देता है। कहाँ महंगी भैया, बस जानता है यार, उतना चलता ही। कहो। हाँ? तोका देखे यार, परसों बजरिया से ला रहा, का रेट ला रहा? ओ, तो पहचानी मिल गए, हमका सस्ते में दे दे रहे हैं। अरे तबो तो। अरे अब दे दे रहे हैं, अब का बताइए अब यार। यार का हुआ, तुम ग्राहक बेकार करते हैं। लेबे भैया? का उनसे तू बतलाता है यार? कुछ ना, मतलब कहा लेकिन खिरबिंजिया हमारे ऐसा ना रही वो। का? वो माँ करिया ही रही, तो जैसे पेंटा लागत है। अरे वो नीक ना होती, अच्छी अब आया ना, ये बिचता है बाजार में। ले भाई, 20 रुपये दे बस। देखो, दे दे, नहीं लई जा। लावा दे, 20 ही दे। चला, कहाँ लिया चलत रहे? आवा। आवा। चला। आवा इसेन। कहाँ लिया चलता है यार? आवा, बतावत ही। ई भैया देखत है जो रास्ता है ई? हाँ, देखत तो ही। यह सीधे पकड़ा जाबे ना, हाँ। आगे गाँव है चौबेपुर। हाँ। बहुत बड़ा गाँव है। हुआँ तो सब खिरमिंजी बिचाई। लइ जा हुआँ बेचे ना। हुआँ चला जाई, हमका लियाए के आवत, हम कहीं खिरबिंजी लेबे आए, हमका तू रास्ता देखावे। हाँ, तो दोपहर में नींद हराम के है यार, तो वहीं खिरबिंजी लेब हम, बता, बता। अरे, तो का करी, बेची ना हम यार। तो बेचा जात कहे के कहत खिरबिंजी आवा लइ लिया, पका खिरबिंजी लइ लिया, मीठा खिरबिंजी लइ लिया, थोड़ी के बाद आग लाग गया है। आया तू हमका रास्ता देखावे आए। हाँ, तो बड़वार गाँव बताओ थे, सब खिरबिंजी बिचाइए। यहाँ निकल ले अब। फ्री में देत हो, दे दे, मतलब उधार देत हो, दे दे। अब भाई उधार देब, एक जन लेके चला गया, लौटबे न भैन 2 किलो खिरबिंजी। कहेन आवत ही, अउबे न भैन। तुहूँ के दे दी उधार हम। चला फालतू लगा, चाहे तोका वहीं खरीद ली, सब खिरबिंजिए तो है हमें का, समझे? खरीद ले ना, बेचते तो वही हम। वे कहत ही। पैसा तो रात बहुत अठा हमरे। हाँ, चाहे जेबी में एको रुपया होए ना। या देखा यार। लेबे खिरबिंजी फिर? ना, खिरबिंजी 20 में लगाई देब। ना, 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 ना। 15 में लगाई देब और का? चिखा दे तो पहले ये तो। ना, चिखाउब ना भाई, ऐसे चीख चीख सब खा लेगी ना खिरबिंजी हमारा पूरा। अरे देख ली तो ना। हाँ, तो देख ले ना ऊपर से ना, ऐसे देख ले ले। अरे यार, के कोनो चीज बात रात में थोड़ थाड़ चीखत भैया। है ना, ले पकड़बे। तौली? एक बात है यार। का? हेमा जौन बिया होत है, हाँ। अगर सारा बिया खरबूजा खान इकट्ठा हो जाए, ज्यादा सही रहत यार, मजा ना आवत बिया इकट्ठा रहत, मतलब। खिरबिंजिया लेबे का दीदी? बोलबे यार। का था ये? हाँ। कल आ जाए, ठीक है भाई, न्योता जाते हैं हम, कल ले ले खिरबिंजिया, हाँ? कल आ जाए समय से। कहो, खिरबिंजी मीठा है? हाँ। कहो, तू हुआँ खिरबिंजी लइ लेहा, चला आया, कहा पैसा लेके आवत है? भैया, रहन ना है पैसा ओइ टाइम पे। ओइ टाइम पे ना रहा तो इतना देर से लखत रहे, बताओ तो तू काहे लेके आया ना पैसे? भैया, चीखवइया रहे थे, उस तरह वहीं देते ना। कैसे ना देते? भैया, बहुत जने रहत हैं, देते ना यार, चीखे बिना, गदेला समझ के। अरे, हियाँ है सेवरिया में तू चीखा यार, पहले पैसे निकाल। पैसा ना आया भैया। अरे, त हम उधार बेचे रहे तो कई दिन हम ऐसे कमाब, बताओ तो उधार, पहले पैसे निकाल, दे पैसे जल्दी। खिरबिंजी तौलाए लिहे आए हैं, हियाँ खात हैं। 20 है बस। 10 और। 10 ना बा। आवत जात रहब, दइ देहे। एक खिरबिंजी और ले फिर। 10 रुपये दे के एक खिरबिंजी लेबे? अरे बाकी है तो ले देबे ना फिर। अगली बार आउब फिर 20 ले लेहा। बक। भैया दइ देहा। ए भैया।